अरे जॉली। हाँ, बोल रे पुष्पा। औकात से बड़ी सोच, नाम से बड़ा काम, करित ना घर के को काम काज, तोरे सामने खड़ा बा पुष्पा राज। चल रे, दोनों मिला बता, पुष्पा से दोस्ती करबे कि गद्दारी? गद्दारी। अरे, पुष्पा से गद्दारी करबे? हाँ। यही कुल्हाड़ी जैसे लकड़ी काटी ना, वैसे तोका काटब। बता, पुष्पा से का करबी? दोस्ती, दोस्ती, दोस्ती। चले का है आज जॉली रेड्डी से डील करे? उनके नारा ढील करे? नारा ना ढील करे चले क बा, लकड़ी डील करे चले क बा। लकड़ी? हाँ, चल। अब चलो। चलो। पुष्पा भाऊ, ई जंगल आ कि झलकुटा, बहुत मच्छर काटता है। पुष्पा भाई, जिंदगी में अपने बचपने में जानता, हियाँ बहुत लकड़ी काट काट बेचे हैं। पैदा ना भया तबे काट ले रहन, ऐसे तो बात ना होता। पुष्पा भाई, नाम ब्रांड है। ब्रांड ना कहबा। सदा दिया मच्छर काटत है। देखता, धूप बत्ती जलाई तब तेरे मच्छर काटता है रे। का करी? का करी? उन्हन घूमत आ, उन्हन के ना मच्छर काटत है। उन्हन वाता प्रूफ है। अच्छा। आवत आ पुष्पराज, उनके पहले स्वागत करा। हाँ? चप्पले से? चप्पले से ना आवत आ, उनके बैठे उठे के इंतजाम करा। ठीक है। ये बैठ लिए पेड़वा पे। चला ठीक है, पेड़वा पे बैठ लिए। पेड़ कटबे करत साला। आ का कटिया बंदूक? उन्हन दोनों कहाँ गए? उन्हन दोनों? का रे, ते कहे मच्छर काटत है, उन्होंने भाग गएन का? माँ दोनों गडो भाग गएन। ले। अबे साले। अरे जॉली। हाँ? हाँ, बोल रे पुष्पा। औकात से बड़ी सोच, नाम से बड़ा काम, करित ना घर के को काम काज, तोरे सामने खड़ा बा पुष्पा राज। बोली थे कम, मारी थे ज्यादा, घरे पहिरित ना चड्ढी, हमार नाम है जोली रेड्डी। हे जॉली, तोरे सामने खड़ा हाँ पुष्पा राज, अच्छे अच्छे बजाए देते नहीं खड़े खड़े बाज। तो हम का करी? तोरे सामने लाही कुछ माल, अगर देखे में आवे पसंद ना तो डील मंजूर करा। ठीक है। खोला एका देखी। ठीक है, समझ गया। का पुष्पा, लकड़ी ना बेचते, अब कपड़ा बेचे लागे? सिंपल उठाओ। ठीक है, समझ गया। सिंपल लकड़ी माल। सूंघे वाली चीज ना बा, देखा क्वालिटी। अरे सूंघ के क्वालिटी हम देखी थे। का का सिगरेट बन जाए? सिगरेट ना बने, चंदन के लकड़ी या। ऐसा माल तोका आरी बगली केउ ना दे पाए, केवल हमरे इलाका जंगल में मिले। एक नंबर माल है, सोना, सोना। अरे सोना यार, कितने के बेचबे है, का बतावा हमका? 5.5 करोड़। इतनी महंग ना है, 5 रुपये में। मतलब कहता हमार पुष्पा 5 करोड़। 5 करोड़ ना, 5 पैसा। 5 पैसा? रुपया, रुपया। डन करा, यही लगते, कल सुबेरे माल गिरे। डन। पुष्पा अपने बात से ज्यादा औकात के कर्जा चुकावा। ला पुष्पा। ले जा। सुबह तक माल मिल जाएगा। जाओ। चलो। पुष्पा भाव सुबेरे से ही जंगल में टहरावत हा। पुष्पा से ज्यादा ना कर बात, ले पकड़ कुल्हाड़ी, जा लकड़ी काट। तू जा रे। बहुत पातर पातर लकड़िया है यार। का पुष्पक बाबू लगा रहे हैं जौन मोटाई जाए। ओए, पुष्पा के साथे बात कम, काम ज्यादा। जल्दी जल्दी पेड़ काट, डील आज मंजूर है। बात ही माल के आ, नाहीं तो इनका काट के ही दफना दी। सुबेरे ही जंगल में टहरावत हैं। हाँ यार, पेट के मारे भूख बहुत तेज लागत है। हाँ यार, सही कहत है। हाँ, चला काट के भागा जे घरे। अरे पुष्पक, दफनावे के बात करता है, आज पेड़ कट जाए के चाही, नाहीं तो एक बात तोहका सबका काटब। पुष्पक बात जान ले, एकदम जबान आटा है, पक्की बात। शांति से बैठा, बैठा रहा, ज्यादा मुँह ना चलावा, ना तो वो मुँह ना लग के मारे मर जाबे। अरे पुष्पक, गद्दारी करते है, जल्दी जल्दी काट। ले बे, हम काट दिन, अब ते काट, हम पेशाब करके आवत हई। आप जा भी। पुलिस? अगर पुष्पा आज देखाइ जइहैं ना, या तो पुष्पा बचे या तो लकड़ी न बचे यार। पुष्पा भाग, पुलिस आवत क्या है? शिवा दरोगा से कहाँ बच के जइहैं? पुष्पा तो पकड़े जाबे करिहैं एक दिन हमरे हाथे। इनका बहुत मारब अगर पकड़े। दरोगा तो आज बच गए अपने सब, लेकिन आइंदा अगर दरोगा आइ गया ना, पेड़ काट के ओकरे सामने से लइ जाए के बा। नाम बा पुष्पा राज। ज्यादा भौकाल ना पेलत जा, जंगले जंगले भागत आया। नाम बा पुष्पा। टेंगारी में अबे धार ना गए बा, अबे एक्कै डार काटे यही चंदन के, अब की वही दरोगा काटब। तनी औकातो ना, ना दुइ ठी काट लेबे। दरोगा का अगर आज ना खदेर के काट दिन तो हमरो नाम ना पुष्पा राज। खदेर दे तो का कुछ भाग के नहीं एक बार खदेर दे। इलाका चाहे जेके राज, धमाका सिर्फ पुष्पा राज की हो। जा। आओ चल, पुलिस के साथ मिल के आओ, चल। हाँ, चल। चलो। तू सोचत होबे दरोगा पुष्पा तोसे डर के भागत रहेन है, पुष्पा का आज पेट झरत रहन, एकरे बिना भागत रहे। पहले हाथ हटा, ता पेट पिरात रहन है। अबे चला थनवा लगी, इतना मार मारब तोका ना। चल पहले चल थाना में चल। ए दरोगा, पुष्पा राज लड़ते ना कबो इलेक्शन और पेड़ काटे बिना लेते ना कबो परमिशन। चल फिर। ए, छोड़। नाम बा पुष्पा, अगर ही तोका मार के लकड़ी खान ना बेच दिन तो बताया। लकड़ी खान ना, पहले चला जेली में। पहले तो एका बताओ, आज बहुत बड़ी डील या जॉली रेड्डी से। साले 5 करोड़ के या तो कब दफनाई देबी। 5 करोड़ ना, 5 रुपये का है। 5 रुपया ना, चला शांति से। ए दरोगा। का भा? कायदे में रहबे त फायदे में रहबे। पुष्पक ना लइया ना, पुष्पक जमानत ले वाला क्यों ना आई? तो हम का कर, चला तू। ए दरोगा। 5 करोड़। एका दरोगा का बताई, 5 रुपये के तो लकड़ी बिचाना है, 5 करोड़ मांगत बा। ए दरोगा, 5 रुपया। जॉली भाई, डील कैंसिल। कैसे डील कैंसिल है? हाँ? अरे यार, पुलिस आएगी, पुलिस। पुलिस आएगी, हमसे ना बात कराए थे। पुष्पा नाम ब्रांड है, आपन नाम बताए छोड़ दिस, तहार नाम बताए पकड़ के ले जाता हम थाना। अच्छा, कौन दरोगा रहन है? दरोगा शिवा। अरे बाप रे। अर्पित भाई, शिवा दरोगा, जौन अपने सबका थनवा में उल्टा कई मारे रहन। का कहन दरोगा? अरे यार, शिवा दरोगा अपने इलाका के बहुत बड़ा दरोगा है। तो हम का करी, दरोगा हैं तो? ए, 60 रुपये गिरी, उठा। पुष्पा राज झुकेगा नहीं। ता चप्पलवा टूट गया बा। देख तो ला, चप्पलवा ता टूट गया बा। उधार चप्पल। हाँ? बद्धी 5.5 करोड़ पीछे फेंकी थे। झुकता ना? ना है। पहले बता, डील कैसे कैंसिल भई? डील तोहरे बाबू से पूछ के ना कैंसिल भई, जब जंगल में पुलिस आई तब कैंसिल भई। जंगल में पुलिस आई गई तो हमरे लगे फोन करके बताओ चाहिए ना। फोन नंबर ना चलावत पुष्पा, पुष्पा डायरेक्ट आईफोन से बात करत है, छोटे मोटे फोन से ना है। जब कीपैड ले यहाँ तो मुंह बंद करे रहा करा। शांत रहा, इनका कह दे शांत कराए रहा। अब कुछ ना, डील कैंसिल है। चल हियाँ से भाग, हमरे अड्डा से भाग। अरे बाप रे। यार, डील कैंसिल करे आए हम, जैसी डील कैली तो कैंसिल ना होता, जान ले इतना। भाग।